के घास छोलत हऊ और हम कब से तोहे खोजत हई। घसिया हम न छोलब त का तू आई के छोलबू? ई कमवा ना सब बूढ़ पुरनिया करत हिन और जवान मेहरारू घरे कुल काम धंधा संभारे रहत हिन। अच्छा अम्मा, ई कुल बतिया छोड़ो, हम ई कहत हई ना, हमें 500 रुपया देबू? बजारे जाए के रहा हमें। कहाँ से देई तोहे 500 रुपया? अरे अम्मा, घर में जौन पैसवा रखे हऊ, बुढ़ऊ तोहे कमाई कमाई देहे हन ना, उहे पैसवा मांगत हई। एमे से 500 रुपया काहे नहीं दे देतू? वही लेके हम बजरिया चली जाई। काहे उ पैसवा तोहे दे देई? उ पैसवा का तू अपने नैहरा से लेके आई हो कि तोहार भतार कमाई के देहे बा? पैसवा ना हम नैहरवा से ले आई है, ना हमार भतारे तोहे कमाई के देहे बा। बाबूजी तो कमाई के देहे हन ना तोहे। तोहार ससुर जौन कमाई के देहे हन, का तोरे सबके पीछे लुटावे खातिर देहे हन? वही में से ना घर खर्चवा चलत बा। का अम्मा, जब तू जानत रहू तोहार बेटउआ कुछ कमातेन धमातेन नाहीं, त का करे उनकर बियाहवा हमसे कराई दिहू है? अहू के सेनू टुकली कुछ चाहे कि ना चाहे? पहिले नाहीं कमात रहा, अब त कमात बा ना। पैसवा लिया के तोरे हथवा में देत बा, ऐसे ही चमक के चलत हऊ। कहाँ कमात हन? एक दिन कमवा पे जइहीं, चार दिन घर में बैठा रही, जाबे न करही। चाहे एक दिन कमाए, चाहे 10 दिन कमाए, हमसे काहे पैसवा मांगे आई हो? जा उहिस मांगे ना। हमरे नैहरवा में ने अम्मा बियाह पड़ा बा, कुछ सामान खरीदे के रहा, यही से तोहसे मांगे आई है। तोहरे नैहरवा बियाह पड़ा बा त हम का करी? का हम सबका ठेका लेके बैठी है? जाए कोई अपने भतारे से मांगे, हमसे ना मांगे। हम कहाँ से पाई पैसवा? कई जने हमें कमाई के लिया के देत हन। तो एकरे माने तू पैसवा ना देबू अम्मा? नाही, हम पैसा वैसा ना देब, हमरे पास पैसा कहाँ बा? तोहसे पैसवा मांगी थे तो तू कहा तू जाए के हमरे बेटउआ से मांग ले, और तोहरे बेटउआ से मांगी थे तो कहे जाए के हमरे माई से मांग ले। हम तो बहुत चक्कर में पड़ी है कि हम पैसवा कैसे मांगी। हमें पैसवा केउ देबे नहीं करे तो कहाँ से हम नेवता हकारी करब? जब देखा तब तोरे नैहरवा में बियाह शादी पड़ा रहत है, इतना पैसा हम कहाँ पाउब नेवता हकारी करे बिना? जाए दे अम्मा, पैसवा ना आवे तो कौनो बात ना आवे, लेकिन हमरे नैहरवा बियाह शादी पड़ा बा तो कहीं न कहीं से हमही के जुगाड़ करे के पड़े ना। अच्छा अम्मा, हम जात है, तू ही बैठ के घास छोला करे। का हो, अपने माई के लागत भेजे रहा पैसवा मांगे बिदा, कहाँ दीहिन तोहर माई पैसवा? का कहे, माई पैसवा नाई देहेस तोका? अबे 10 दिन पहिले तो माई पेंशनवा पाए रही है। तू कहा था हमरे माई के लगा जाए के पैसवा मांग ले, तोहरे माई के लगा जाए थे तो तोहर माई कहा था जाए के हमरे बेटउआ से पैसा मांग ले। हमरे तो कुछ समझे में नहीं आवता, हम मांगे तो कैसे मांगी पैसवा? तो तोहार माई हमें पैसवा देबे नहीं किहिन, का जाए के हम जबरदस्ती उनसे छीन लेब? पैसवा चाहे जहाँ से लिया के हमें दे, हमरे नैहरे बियाह पड़ा बा। हम अगवे तोहे बताई चुका है, हमरे पास पैसा वैसा नाई बा, हम तोहे पैसा वैसा न दे पाइब। जौन हमरे नैहरवा बियाहवा पड़ा बा, ओकर का होई? का हम तोहरे नैहरवा के ठेका लेके बैठा है का? जितना बार बियाहवा पड़े, उतना बार हमें नेतवा करे के पड़े। ये अपने सबके खाए कटता ही नहीं बा, और चली तोरे नैहरे नेवता करे। नेतवा तोहे करे के पड़े। अब तोहार छोट परिवार बा, तो हमें हम का करी? हमरे नैहरे में बड़ा परिवार बा, हर साल केहू न केहू के शादी पड़ा रहत है। एकरे माने नेवतवा दे यही त हम सब नेवतवा न करे जाब। हमरे उतना पैसा नाई बा कि चली हर 2-3 महीना में नेवता करे। हमें पता रहा होते अगर ना कि तोहार इतना बड़ा परिवार बा और 2-3 महीना में हमेशा बियाह पड़त रहत है, हम तोहसे बियाहवा ही न करित। तोहरे नैहरवा के नेवता करे के चक्कर में तो हम बर्बाद हो जात हई। के कहाई बनई कि हम तो बिगड़ते ही जात हई। इतना हम नेवता ना कई पाओगे। का दू ठे तो कहबो करी, चला हाँ दे देबे। 12 महीना में 13 ठे बियाह परत है, कहाँ से इतना नेवता करब हम? उ कुल हम नहीं जानती, चाहे जहाँ से तू हमें पैसा के जुगाड़ के लिया के दे। अरे इज्जत के सवाल है, हमरे बहिन लोग यही और हम ना जाब त का कही उ लोग? तोहरे चलते हमरे सब बहिनी बिगाड़ हो जाए कि ना हो जाए? काहे नहीं जात है कमाए? काहे हरदम ही चुलिया में घुसुर बैठा रहत है? तू हट के जात हो कि नहीं यहाँ से? नहीं तो ही लागब तोहे पीटे। बस ये कुल तो तोरे अउबे करत है, पीटे के दाई जांगर हो जाए, कमवा करे के दाई जांगर ही नहीं रहते। तो नैहरवा जाए के देखा, एसी कूलर कुल लग गए, रखे तोहरे यहाँ पंखवा नहीं लाग, जिंदगी भर खाली हाथे से बनवे डोलावत रहा। हम जात है, तू चाहे जहाँ से हमें पैसा के जुगाड़ के लिया के दे। कहाँ से मांग के लेके आई? काम धंधा कतो कुछ बढ़बन की है? तनिको तोहे शर्म आवत ही नहीं आवत? ई नाई बा तनी घूम टहर के जाए, पता लगाई कहाँ काम खाली बा, कहाँ नाई खाली बा। जब देखा तब हरदम घुसुर के बैठा रहबा चूल्ही में। 10 दिन बहरवा घूम टहर के पता लगाइबा तो एक दिन कमवा मिलबे करे। और जब कमवा करबा तबे न घर में पैसवा आए। एहन एकदम आज जीव विवाह धइ देहन दहिजरू के नाती। का हो बनवारी, अबहिन कुछ काम धंधा करत है, खाली बैठा है? नाही राजू, खाली तो नाई बैठा है। हमरे ससुररिया में बियाह पड़ा बा न, वही की तैयारी करत है जाए खातिर। ससुर के नाती, तोसे हम बियाह के बारे में नाई पूछत है। हम ई कहत है, कतो काम वाम करत है, खाली बैठा है? कहीं तोहार काम वाम करे के विचार बा? अरे राजू, कहीं घूमे टहरे के कहत है तो चला तोरे संग चल चलत है, लेकिन कमवा करे के हमसे ना कहा। अबे तो तोहरे घरे के अवस्था दिनों दिन खराब होत जात बा। इतना घामे बयारे में के काम करे जाए? देखत नाई बा कितना लू चलत बा। कमवा लेके अबे हमरे मेहररुआ दू झोंक झगड़ा भा है, कमवा करे के कहत रही है। हमार माई घामे बयारी हमें कहीं भेजे ही नहीं चाहत। हमरे मेहररुआ के देखा, ई घामे बयारी में कहत जाए के काम करे। और हम तो हूँ आए गए तब से काम के खबर लेके। तोसे हम कई बार कहे है ना कि कौनो काम के खबर रहे तो हमरे घरे मत आवा कर। अरे बनवारी, तनी हमार बतिया समझा कर, हमरे एक मनई कम होइ जात हन। चल के तनी 10-15 दिन कमवा करवाइ लेता, तो तोहरे हथवा में कुछ पैसा आइ जाते, हमरो कमवा होइ जाते, हमहू दुइ पैसा पाइ जाए, तोहू दुइ पैसा पाइ जाता। तोहरे दुइ पैसा के लिए हम चली ही गर्मिया में काम करे? अरे दुइ पैसा के मतलब का, दुइ पैसा पइबे तू? तो कहे के हमार मतलब हौ, कम से कम तू 1500 रुपया से कम न पइबे। नाहीं राजू, अबहीं हमार कमवा करे के नाहीं मन करत बा। काहे कि अबे कुछ देर पहिले हमरे मेहररुआ से हमसे झगड़ा होइ गया। तू ही बतावा, 12 महीना में 13 ठन करे नैहरवा में बियाहवा पड़े, पैसवा हम नेतवा करे के कहाँ पाई? जब कामे धंधा न करबा तो तोरे लगा पैसवा कहाँ से आए? यही से तो कहत ही चल के हमरे सथवा कमवा कइ ला। अरे ज्यादा दिन का तो काम बा नाहीं, खाली 10-15 दिन का काम बा। कमवा कइ लेबा, कुछ न कुछ तो तोरे हथवा में पैसा आए। नाहीं भैया, हम काम करे न जाब, काहे कि हमार माई बाप कबहू हमें काम करे बिन भेजबे नाहीं किहन। तो आज तू आइ के हमसे काम करे बिन कहत है, हमार आदतिया बा नाहीं तो हम कैसे काम करी? हमार तो बियाहवा कराए के मारे तोहरे लोग हमें फंसाए दिहे। हम कुंवारे रहे तबे ठीक रहे। नमस्ते भैया, अउ घर में सब ठीक ठाक बाहिन? आज कैसे हरिया के रहिया भुलाइ गए हो? रहिया नाहीं भुलाइ गए, एक जगह 10-15 दिन का काम रहा है, हम सोचे चली बनवारी के बुलाइ लेई अउर दुनो जने मिल के कइ लेई। उहे हम आए रहे बुलावे, तवन बनवारी कहत हन हम कमवइ न करब। का हो, काहे ना जात है कमवा में? बैठे बैठे का करबा यहाँ? का जाई इतनी खड़ी दुपहरिया में, देखत नाहीं बाहू इतना कड़ा घाम होत बा। अबे जाबे ना, तू ही ईंटा ऊंटा ढोइहीं। एक तो ऐसे काम धंधा कतौ ना मिलत बा, और एक कामे खबर लइके आए हैं तो कहत हन ना जाबे। चुपचाप जाइके कमवा कइ ला, कुछ तो पैसवा घरा में आए। फंसाइ दिया ना भैया हमें, तोहे कई दाईं कही थे कि हमरे घरा कोनो काम के खबर उबर मत लइके आवा कर। काम के खबर मिला बा, एक मनई कम पड़त रहेन है, अब ना तोहरे लगवा आई है तोहे बुलावे। अब हम समझे है कमवा खबरिया काहे ना मिलते। यहाँ तो तू सबके मना कइ के रखे है कि काम के खबर लइके मत आया। कमवा मिले कहाँ से तोहे? देखा भैया, हम मेहरारू कहे पे इतनी खड़ी दुपहरिया में काम करे तो जाब न। देखत नाहीं बा, इतना कड़ा घाम होत बा, इहिम तो हम जाए के झौसाए जाब। और हम जौन बा, चाहे कम बा, चाहे ज्यादा बा, उहिम काम चलावे। गर्मिया में हम लू खाए खातिर न जाब बहरे, नेवता फेवता जाए भाड़ में। अरे तू हमार बतिया सुनता काहे नाहीं हो? वही बियाहवा के 10-12 दिन बाकी बा है, कमवा कइ लेबा, 10-15 हजार कमाए लेबा। तू काहे नाहीं समझत हो हमार बतिया? जौन कमवा लइके आई हन, उ त हम जानत हई ना कितना मेहनत बा ओमा। हमार मुँहा देख के केहू 10-15 हजार रुपया न दे दे। अरे मूड़े पसीना गांड़ी से बहाई लागे, तब जाए के पैसा मिले, समझू? का करे मरद बन गया है? हाथे में चूड़ी पहन के, बिंदी लगाए के, लिपस्टिक लगाए के घरे में बैठा। वैसे हो तू मूछ मुड़ाहा बहा, साड़ी पहनाए दे, बिंदी लगाए दे, चूड़ी पहनाए दे, दारू बन जाइबे। तनी कहा से पहले आगे पीछे देख सुन के कहा कर। देखत नाहीं बहे समनवा के बैठा बा। हो जानत हन कि तोहार आदत कैसन बा। तो ई सबके सामने हमार बेइज्जती करत है। इतना तोहरे लाज शरम का डर होते ही ना, तो कमवा काहे नहीं करे जाता? का हो भैया, हम सही कहत है कि गलत कहत है? नहीं हो, सही कहत हो तू। तू का हाँ में हाँ मिलावे चला है? तोसे घर दुआर चले वाला नाई बा, तू तो मेहररुआ से ज्यादा सुकुवार है। अरे चलता काहे ना बनवारी, इतना तोहार मेहररुआ कहत, इतना हम कहत है, केहू के बतिया तो माने ला। 15 दिन का काम बा, कमवा कइ लेबा, 10-15 हजार रुपया आए जाए तोहरे लगा। चला अच्छा ठीक बा, हम जात है कमाई, अगर हम बीमार परब ना दवाई तही करौबे, इतना पैसा ना कमाओ ओकर डबल दवाइया में लागे। पहले तू कैसे सोच लिया तू बीमार पड़ जाबा? ना बीमार पड़ा त कमवा करे जा, बीमार पड़बा त हम हई ना दवाइया करे खातिर। तनी हमरो बतिया सुन ला, हम कमवा करे जात है, लेकिन खाली हम नेतवे भरे कमाबे, ओसे ज्यादा ना कमाबे। चाहे रिसिया और चाहे कोहा, तोरे नैहरे 12 महीना में 13 ठे बियाह ही परत रहत है। चाहे 13 ठे बियाह पड़े, चाहे 14 ठे पड़े, कमवा तोहे करहे के पड़े। हम बैठ के रहे के नाई बा। तनी भैया ने अपने साथे लेके जाया और तनी देखा भागे ओगे ना पाए कहीं। कि अपने महतारी के दुलारे दुलारे ना बहुत खराब हो गए हैं। तो माई इनसे कमवा नाई करावतिन ना, बहुत सुकुवार लड़के बाटेन ना। अपने पेंशनवा से कितना दिन माई बैठा खियाई? माई न रही तब के नहीं खियाए। इसे कहा थे अपने सथवा सथवा नहीं रखे रहा और देखा कहीं छोड़ के भागे न पावे।